एक दिन खरती बनि जात्या सोनार मोर बलमुआ, एक दिन खरती बनि जात्या सोनार मोर बलमुआ। सास के लेता झुमका, ननद के झुलनिया, सास के लेता झुमका, ननद के झुलनिया, हमरा खातिर लैता नौलखा हार मोर बलमुआ। एक दिन खरती बनि जाता सोनार मोर बलमुआ। बहिनी, गाना गाए के त सुनाई दिहन, लेकिन पता नहीं झिनकुआ के बप्पा के तनिको असर पात बा कि नाहीं। देखी त का रिएक्शन बा। तू नींदों की रानी और मैं प्यार का सपना, तू नींदों की रानी और मैं प्यार का सपना। छोड़ के मुझको जाना ना, मेरा दिल नहीं लगना है। हो हत देखा मोरी बहिनी, यह तो गाना गावत है, यह ना पूछिन मोटकी काहे ला ई गनमा गाया है। हरिया झिनकू के बप्पा, हम कुछ कहेन तू सुनेव नाई? काव कहे मोटकी, हम तो कुछ नाई सुनेन, ते काव कहे है? दहिजरी क पुतऊ नहीं कहे, बस कौनो बात हुआ तो सुन लेते। आ जब यह मेरा झुमकी बाली की बात कहेन तो कनवा में जैसे ठेठी प्याला रहा, नाई सुनाता रहा। काव कहती बाटे मोटकी, बताओ त। अरे झिनकू के बप्पा, कुछु नाई, कहत रहनी कि तनिका हमहू के एक ठो झुमकी दवाई देते। अरे का नाम है, 11 तारीखिया का, अरे संजो बच्ची के बियाहवा रात ललकी दखिनहिया, अउ गौवा के जग सगरौ मेहरारू झुमकी पहिरे रही, खाली हमरा ही काने में झुमकी नाई रहा। त यह कहत रहन झिनकू के बप्पा, एक ठो हमहू देवाई देते त केतना नीक रहा। काहे नाई मोटकनौ नहीं के, काहे नाई? अरे तहार बाप कमाई के हमें दिहे है ना, जवन कहा है सावन भादव महिया चिरई सुग्घा उपास करत हैं, आ इन्हें झुमकी के परा है, झुमकी के ना झुमकी चाही मोटकनौ भैंसियौ का। देख ले झिनकू बप्पा, हमरे बाप दादा ले चढ़ौ ना, नाई हमसे बुरा केउ हुआ ही ना। देवावा खो देवावा, नाई ना देवावा, समझे कि नाई? तुसे ना मांगी तो जाई दूसरे से मांगी, हाँ? कहत त हई मोटकनौ, कहत त हई, जाती नहीं अपने बाप से मांग लियो, तार बाप भेजे है कमाए कमाए। औखरी परे जाओ। हाँ, तोहरे मुँहे लागे बेकार बाय। याले निंगे से खसकी लेव, उहे नीक है। जवन कहा बहिनी कि भीतर मार दहिजरी जानत है, उहे वाली कहानी हमार है। हाँ, मर्दे से कौनो चीज कहि दिया तो मिलत नाई है, मिलत नाई। झलुआ बंद करौ बनवारी, हम घर मारी जावै ना। अरे ये बूढ़ा, अरे कजरी गावत हौ तो तनिका जौन पनिया बरसत हौ वाला गीतिया गाओ। का झूला वाला गावत, कौन झूला झूलत हो? अरे अब गुनगुनाई था, तोहरन का सुनाई थोड़ी, हमार मन कहत रहा हम गुनगुनाई ला। राय दे जीजी, हम शुरू करीत बाटे। आ, निमने निमने बिया उखाड़ो। देखा जीजी, पनिया सुखाई बा, बैठावे लायक होई गा बा धनवा। अब बैठाई ले जाने, पिछड़ जावा जाई बहुत ज्यादा। पुरबाई देसवा से उठल कजरिया, ओ नई के दयवा बरसई हो हमरे खेतवा। ओ नई के दयवा बरसई हो हमरे खेतवा। आ चुपाई मारती भतार काटौ लोग। हैं, अबही कम पानी बरसवाई होए और बरसवाईबू? आ अबही रहाई दियो, अबही धनवा हुए के बकिए बा। हैं, अबही इतना पानी बा कि धान बैठाई लियो, 2, 4, 6, 10 दिन पानी बरसई ना तो कौनो जरूरत नाई है। नाई अब की जब बरस दी ना, तो जौन कहा है बिया थोड़ा बहुत बचा है, इहो पताई जाई पूरा एकदम से पियराई जाई। अरे का हो ललका दखिनहा, उखार भई बियावा? नाही हो जीजी, काहे लेट कइ दिया रहे तू? तू ही लेट किहे, देखा हमरे तीनों जनी कब के आई गयन। अब का बताई भैया, कुला एक मर्द पाई गयन है, जौन कहा है भीतर के मर्द दहिजरी जानत है। और अब इनके सबसे अपन बीती बात का बताई, राम जाने कौनो चीज कहा यह मर्दे से ना, तो खाली गारी और बाप दादा ले चढ़ी और मारी बस, और कुछ नहीं। आ इनके सबसे हम अपने झिनकू के बप्पा से इतना बड़ाई करी थे, इतना बड़ाई करी थे, राम जाना कहियो अगर जब मौके से देख लिहिन ना उन्हें इन्हन कुल, तो हमार बड़ी बेइज्जती होई जाई। का बा जीजी, आवा उखारो ई। अरे जीजी, देर में आए रहे तो तनी एक बाल्टी पानी, एक पैकेट बिस्कुट लिहा आवे करा हा। काहे मने तू नहीं जाए के लाए पावत हूँ पानी दानी? हैं, हम नौकरी लिखाए है, जकर खेत बारी जे लायक दिए, हम काहे लायक दिए? आ जा जीजी, तोसे कौनो नीको बतिया नहीं कहे लायक, राम जाने का जनी का तू रनपा चढ़ी रहती हूँ हर वक्त। का रनपा चढ़ी रही थे, हाँ? बड़े तोहरे बातें आवत है। छोटा मुँह बड़ी बात, वह वाली कहानी बाटे। तमीज नाई है बोले का, आई है हमार रनपे रनपा करे। अरे, तो जेकर खेत हो, जेसे पानी मांगो, हमसे का मांगत? अच्छा, पानी मारो जीजी, तू आओ बिया काटो। ए पतुआ का भड़कत है ना, दोनों वैसे बाटे। अच्छा जीजी हो, हम तो सुने ना तुहार, अरे झुमका लिए वाली है, कितने लेबो जीजी? यही लिया, बुआई आग, आग बुआई। हाँ, एक तो जले पर निमक छिड़कती हैं, वैसे नमक छिड़का बा और छिड़कती हैं ये। हाँ हो जीजी, हम तुम्हें सुने न हाँ कि तू का ना है, बड़े जने से कहत रही कि हमें खातिर झुमका लाई दियो। अरे जीजी, केतने के लेबू? 1 तोला के लेबू कि 2 तोला के? अरे मोरी मैया, कहूँ ई झिनकुआ के बप्पा गरियावत त ना एनहन सुन ली दादा, नाहीं त हमार मजाक बनाई दिहैं, मजाक बन के रह जाब। जवन एतना अपने झिनकुआ के बप्पा के तारीफ करी थे, नाव करी थे, तब जवन कहा है ना कि बुरइये रह जाई त हमार और कुछ ना रह जाई। अब का करी? हाँ ललका दखिनहा, कहे तो रहन बहिनी कि झिनकू बप्पा से ले आओ। अच्छा, ये और कुछ तो नाहीं सुनी रहा? अरे नाहीं जीजी, और कुछ तो नाहीं सुनेन, एतनै सुनेन ना कि का ना झिनकू बप्पा से तू कहत रही कि ए झिनकू बप्पा हमें कहती झुमका ले आओ, एतनै सुनेन जीजी, हमरे दूनो मिली रहन जल्दी मा चली आयन। राम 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 राम, बड़ा नीक भा दादा कि एनहन और बतिया नाहीं सुनी, नाहीं हमार बड़ी बेइज्जती होइ जात। जवन कहा बाय ना, भीतर के मार दहिजरू जाने त भीतर के मार दहिजरू नाहीं। अरे एनहन जान जाती, एनहन जान जाती त राम जाने हमार उठा बैठा भारो होइ जात।